अरे हिया भौजी, अइसन तू ठंडी महीना जोन है, अइसन गाना गायू कि एकदम गरमाहट होइ है। हाँ, ये एकदम जान लो, हमरे ठंडी से एकदम सारे कांपत रहेन। हाँ, एकदम ठुठुर ठुठुर कांपत रहेन, लेकिन अइसन गाना गाय दिहू कि एकदम हमरे शरीरिया में जान लो कि 1000 वोल्ट के करंट यस लाग गए, एकदम गर्मी होइ गए। हाँ, ये एकदम गर्मी होइ गए भौजी, गर्मी होइ गए। इहे आए रहन भौजी ना कि बड़ा ठंडी पड़त बा, देखत हो कुहासा वहासा केतना बाटे, और तनिका कोनो लकड़ी उकड़ी जराए देतू, तनिका आग वाग सियक लीत, लेकिन अइसन गाना सुनाए दिहू हम्मे कि हम्मे पूरा गर्मीए गर्मी होइ गए, आगी कोनो आवश्यकता नाई पड़ा हम्मे। हाँ। जा ए छोटकनू, अइसन तो बात कहा था कि हमरे लाज लग गए आज। जा, अइसे कहे के चाही, हम तो शर्माए गए छोटकनू। अरे भौजी, शर्माओ ना, हाँ, शर्माओ बिल्कुल ना। ऊ तो सुखे महाराज कान कहाँ से आए जाथिन, कबाब में हड्डी बन जाथिन। नाय, हम तो तुहें जौन है, जान लो, जब से आए बाटियो ना, तब्बे से पसंद करित है। और आँखी में आँख डारि के हम तुहें अइसन बताए दीत कि हाँ, हमरे मन में काव चलत है तोहरे प्रति, तोहरे प्रति काव चलत है। हमरे अखिया में अखिया डार के देखो कि हम काव सोचित है। हाँ। अरे भौजी, हाँ, का बात किहे बाटू, ऐसे अपने अखिया के पलकिया पे बैठाए के रखी। हाँ, तुहें अखिया पलकिया पे बैठाए के रखी, सुखे जिंदगी में उतना खुशहाल तुहें नाई रखे हुइहैं। हाँ, सुखे कोनो तौर तरीका है कि लुगई के कैसे राखी जात है? हाँ, कब्बो नाई पता है कि अपने लुगई के कैसे राखी जात है, कितना इज्जत और पानी कुल दिए के परत है। लेकिन उन्हें ससुर के कुछ पता ही नाई बाटे। हाँ, यहर वहर खाली यह मेहरारू, वह मेहरारू, यह मेहरारू, वह मेहरारू के पीछे घुमा करिहें। अपने मेहरारू कोनो इज्जते नाई करतीन, अपने मेहरारू कुछ समझबे नाई करतीन, नाई जनतीन लाखों लाखों में हीरा है, हीरा। हाँ, लाखों में भौजी बताओ। हाँ, अरे हम तो कहते भौजी, हमरे नजरिया में तू करोड़ों में ही, करोड़ों में। लाखों में है एक हमार भौजी हो भैया, लाखों में है एक हमार भौजी। में समाय गइलू, दिल में समाय गइलू, ओ हमार भौजी, लाखों में हो, लाखों में हो एक हमार भौजी, ए भौजी। अरे जा हे छोटकनू, तुहू एक एक बात करत है मने। आज तू चढ़ाए उढ़ाए का, का घुटिया तू पी के आया? कैसन तू आज बतियावत है, बतावा ले। बहुत हंस हंस के बोलत हो, हाँ मोटका, हाँ? बनवरिया से बहुत हंस हंस के बोलत बाटू, हाँ? तुहसे तो हम बाद में निपटी थे, पहले हम नहीं, बनवारी से निपट ली। करिया सारे बनवरिया, ई बताओ, ते हमें कबो पकड़े रहे, कबो देखे रहे, तोरे मेहररुआ के जोन है, हम कबो लइनी आवत रहे ना, हाँ? रड़ुआ सारे बियाह गौन तो भय नाई है, हाँ? अब आ है दूसरे मेहरारू डोरा डारत बाटे, हाँ? हाँ? तोरे और कोनो काम तो है ना, आए हमरे मेहरारू के भड़कावत बाटे। ये सारे सही कहा है, रड़ुआ सारन के ना, रड़ुआ सारन के ढेर चढ़ जात है चर्बी, हाँ, चर्बिया ढेर चढ़ जात है। उहे बस चर्बिया अब काट दी, अब कुल दिमाग दुरुस्त हो जाए ससुर। अइसन है ना सुखे, पहिले तू आपन गिरवान झांक के देख लियो, आपन गिरवान झांक के देख लियो। हमार भौजी के जोन है मजाक के रिश्ता है, और ई मजाक हम करब, यका तोहरे कब्बो कहे से नाई खत्म कर पाइब। हाँ, ई हमार उनके जोन है भगवान किहाँ से बनाइल रिश्ता है। हमार भौजी हुए, हम इनसे चाहे जोन मिर्बत कही करी, चाहे जोन करी, यका तोहसे कोनो मतलब नाई बा। और तू आपन पहले गिरवान झांक के देख लियो, अब्बे बजरिया में जोन हरकतवा किहे रहो और कूट गए रहो, हाँ, तो उहे अगर भौजी से बताए दी तो हर एक सेकंड पटी नाई और भगाए उठबो तू, समझो? तो दूसरे के ना बुराई किया करो, हाँ, समझो ना? रड़ुआ हैं भले, लेकिन कब्बो यहर वहर, यह दुआरी वह दुआरी, कब्बो घर दोर नाई दौरेन और ना कहूँ लतियाई गएन। और तोहरे बाबू मेहररुए रही के का भय, तू जोन है यह गांव वह गांव जोन है कहियो अइसन नाई हफ्ता बीतत है जहिया तू लात ना खाओ, हाँ? दूसरे के मेहरारू छेड़ देबो और ओकरे बाद लात खाई जाबो और कहबो कि हमार यह एक्सीडेंट होई कि हम यह गिरेन, यह फूटेन, यह चोट लाग भौजी से। भौजी, जय दाई इनके जान लो पट्टी किहे बाटू, तय दाई ये मेहरारू के चक्कर में लात खाए खाए बाटीन। कहे झिनकुआ के पापा, हम तो तुहे दहिजरू पूत अच्छा जनबे करी थे, तू कौन मेर हया। हाँ, लेकिन आज हमरहू लोग के रिश्ता पे तू अंगुली उठाई दिया। अरे वो हमारे देवर हुए, हंसी मजाक कैलिन तो का भय, हाँ? तोरे खान या जुट्टा और गन्नम मिले तो नहीं जाता केहू, हाँ? हंसी मजाक हमरे लोग में चलत है, तू आए का रोब छारे लाग्या, हाँ? तू का बनवारी भैया का कहे लाग्या उल्टा सीधा? बनवारी भैया ऐसा नहीं है जानो, जितना बनवारी भैया हमार ख्याल रखेंगे, तू जिंदगी में दहिजरू पूत नहीं रख पाइबा। तो एक काम कर मोटकी, ते हम्मे छोड़ दे, अते जा बनवारी के साथे रह। हाँ, तोका अगर ओकरे साथे खुशी मिलत है, तो ते यही लागे आपन झोरा झंडा उठाए ले और चली जा बनवारी के साथे अब ते रह। हाँ। काहे बनवारी के साथे रही? काहे रही हम? बियाह तू ला है, हाँ? खर्चा नाई बचल आवे भर के, यहाँ छुछुआबा जब कमाबा नाई तो का होई? काहे बनवरिया साथे जाई हम? और के हुआ बनवरिया तार, हाँ? अरे बनवारी भैया ना हमारे इतना मदद कर दिया थी ना कि तू जिंदगी में ना कर पाइबा, तू मर्द होई का नहीं तू कर पाइबा कब्बो। एक बात बताए दो भौजी, सही सही सुखे के सामने बताए दियो, कब्बो आज तक तुहसे हम कोनो बात किहन, कब्बो लाख कि तुहसे हम जोन है ऐसन कोनो बात बतकही किहन कि जोने से तुहार दिल के बहुत ठेस पहुँचा हो या तुहें कोनो कष्ट भय है, कब्बो हम ऐसन बात किहन कि जोने से कि तोहरे इज्जत आबरू के कोनो बात आए, बताए दो, एन्हे सुखे काज बताए दो। और केतना हम मदद किहन भौजी, जोन कहू तोनो किहन, जोन नाई कहू तोनो तुहार हम मदद किहन। हमरे जोन हो सका, हाँ, हम हमेशा तुहार मदद किहन, लेकिन ई लांछन जोन लगावत हिन सुखे, का ई उचित बात है? ये अपने निहायत सबके समझ लिहे हैं फराडी। ऐसन है ना बनवरिया, सारे अब ते ड्रामा एकदम बिल्कुल बंद कर दे। एकदम हमार खोपड़ा चढ़ते बाटे। ते यह कुल तोर काम बाटे। यह जब घर में मर्द ना रहे तो मेहरारू के लगे अइबे तड़बे और ई कुल तोर ड्रामा हुए। हाँ, ते बहुत शरीफ बनबे कि हमरे कितना सज्जन इंसान या धरती पे केहू बाय नाई और सबके ते मदद करबे। जोन मदद नाई करे वही सड़ऊ तू उहो मदद करे आइबो और देखते रहा तू केकरे घर में मर्द नाई बाटिन, वही करती तू आवत हो और तू आहो ड्रामा फैलावे। हमार दिमाग अब खराबे होत बा। अब्बे हम जान लो कि काव से काव होई जाई, नाई निकल लियो, आज के बाद देखाए ना पड़े हमरे घरे। हाँ, एका तुहे हम बहुत कायदे से समझाई दीत है, आखिरी बार होए। बनवारी भैया, तुमसे हम दोनों हाथ जोड़ के माफी मांगित बा। हाँ, इनके तरफ से। हाँ, जौन गलती भा माफ करो, अब अपने घरे जाओ। हाँ, ई बेइज्जत इंसान बा, एकरे लाज शरम नाई बा, इहे समझे बा। इहे आज हमरे ऊपर ऐसन लांछन लगाई दिस, तोहरे ऊपर लगाई दिस। तो भैया, हाथ जोड़ी थे, इनके तरफ से माफी मांगित है कि अब आइंदा ऐसन गलती नाई होई। भैया, तू अपने घरे जाओ, तो हम इन्हें देख लेबे। देखो भाई बहिन, देखो, ये नाक कटाई ली ना, ऐसन ये लांछन लगाव करा हमरे ऊपर बनवारी भैया के। आप लोग देखते होइए, हम कौन वो ऐसन गलत काम किहन नाई ना। इन्हें दहिजरा पूत का तो हम देखबे करब, लेकिन भाई बहिन, आप लोग हमार सपोर्ट करें, हमरे चैनल का सब्सक्राइब करके आगे बढ़ावें, इन्हें तो हम देख ही लेबे।